राम राम भैया। ई जौन अवध पंच है, ई अंग्रेजी वाला पंच ना होए, PUNCH ना होए, मुक्का मारे वाला, ई पंच होए, पंचायती वाला। तो ऊ अवध पंच में ई समझो कि करीब 125 साल लाग गए। हमरे बाबा रहे, मिर्जापुर में रहत रहे, बद्री नारायण, तो वोनहीं के ई रहा कि एक ठू अवध पंच पत्रिका शुरू करें वह, ओके विज्ञापन उज्ञापन छपवाइन कुल किहिन। वो भारतेंदु हरिश्चंद्र रहे बनारस में, वोनहीं क पत्रिका रही एक ठू कवि वचन सुधा, वही में छपवाए रहे, लेकिन वो पत्रिका कबो निकरी नाहीं। तो तब से तो 125 साल में दुनिया बदल गई, जमाना बदल गए, मनई अखबार में लिखा पढ़त है तो ओसे ज़्यादा अब टीवी देखे लाग। तो हम ई सोचेन कि उहै अवध पंचवा जौन उनके आइडिया रहा, ओका लइके टेलीविजन में कैसो कीन जाए कि मनई तस्वीरों देखि ले कि का होए। और अवध पंच में पूरा सब कुछ रही, जैसे कोनो अखबार में, कोनो टेलीविजन में रहत है। लेकिन ये है कि वह तरह न रही कि चौबीसों घंटा लादे रहें तोरे मूड़े पे। जब मन होई तब बोली बनई और जब मन होई तब बात कही आपन, और वो बात सुने के, ओके समझे के मौका रही। अब ये है कि हमरे सबके ओर के मनई जस बोलत हैं, वही भाषा में रही, वैसे बोलिहैं, और वही मेर के तर्क रही, वही मेर के आर्ग्यूमेंट रही कि समझ में आवे बतिया कि काव कहत हैं। मने अदालत में मनई फारसी में, अंग्रेजी में बोलि के बहुत जने रहे जे गलती से कहि दीन कि हाँ, हम कत्ल किहन, काहे कि वो यस भाषा में पूछा गया रहा कि उन्हें पता ही नहीं चला कि वो काव सवाल रहा। तो जब उनसे अवधी में पूछा गए, तब कहिन कि "नाहीं, नाहीं, हम नाहीं किहन, हम नाहीं किहन कत्ल।" तो वो, ई बात ई है कि मनई क जीव चला जाए अगर भाषा न समझ में आवे, तो यही मारे अवध पंच अवधिये में रही। और हमरे सबके मुलाकात अब होआ करी धीरे धीरे। हम और बताइब कि एमा काव काव रही। ई अगर कुछ ज़्यादा नाहीं, तबो हफ्ता में दुई रोज तो कम से कम हम आइन जाब कि बताई कि काव भय, काव नाय भय। ओमा राजनीतियो रही, खेलो रही, ओमा बिजनेस उजनेस जौन बड़का सब करत हैं, उहो कुल रही। ओमा बतिया, बातचीत रही, गपोस्ती रही, कुल रही ओमा। तो फिर जब मुलाकात होई, हफ्ता में दुई दिन मुलाकात का अबहीं हम इरादा किए ही, लेकिन जब देखो, जब बनि जाए तो इहो होइ सकत है कि रोज कइ ले मनई, लेकिन हफ्ता में दुई दिन तो रहबे करी। तो तब तक के लिए राम राम।